मेरे दादा, 4 साल होइगा, 4 साल होइगा भइया, हमरे घर वाले ना हमार बियाह नाई करत हैं। अरे दादा रे दादा, जे हमसे छोट छोट रहे यार दोस्त हमार ना, जेके उमर हमसे 10-10 साल, 15-15 साल छोट रहा, तेकरे भइया एक एक दुइ दुइ ठो चुन्नू मुन्नू घूमत हैं। 5-6 साल पहिले, 4-4 साल पहिले उनके शादी होइ गवा, और हमरे घर वाले, ये हमार बप्पा और हमार भइया हमार बियाह करई नाई चाहत हैं। अब जानत हो का कहत हैं? कहत हैं, "भइया रे, अबहीं सेनी तोर शादी बियाह कइ देबे, तै कमात एक्को पैसा नाई हिस, तो का लाइ के ओका खवइबे? माटी धूर खवइबे, ईंटा पाथर खवइबे?" भइया, तोहरे लोग बताओ, बहुत जन के शादी बियाहे के बाद मइहाँ वो कमाए के शुरू किहिन हैं और सेठाए गए हैं। अरे, हम केकरे लिए कमाई बताओ, जब हमार ना शादी भा, ना बियाह भा, ना हमरे मेहरारू, ना हमरे लड़के, तो हम केका खरती आखिर कमाई बताओ, केका खरती कमाई? ऐसे अकेले अकेले हम रजैवा मा गोड़वा बझाए बझाए ऐसे ही, और रजैवा फारित है भइया, का करी अकेले ऐसे ही एक्कै करवट, एक्कै करवट खटिवा लेटा रहित है, एक्कै ओरिया के बधिया टूटत है भइया, का करी? अभी कुंवारा के दुख, रणुआ के दुख की तो रणुए समझत हैं भइया। हाँ, अब हमरे भइया के शादी होइ गवा, जानते हो, और ओकरे बाद में, हाँ, हमरे भौजाई आइ गई, और हमरे जे आसपास भाई पटीदार रहे, तेके शादी बियाह होइगा। अब हमही सटासट रणुआ मिधे, हमही बचन है अपने घर मा। आज हमार करम, जहाँ टो हुए नरम नरम। जानत हो, हमार बप्पा कहत हैं कि तोका खाए के मिले, तोका पिए के मिले, तोका घूमे के टहरे के मिले, तोका खर्चा खराबा मिले, तब तै काहे छटपटान हिस? 2-4 साल के बाद तै अपन बियाह किए, बढ़िया जब कोई बर देखुआ आई, तब करबे। अब न जानी कौन बढ़िया वह का देखा चाहत हैं। एक दुइ जगह के तुहका बताइत है, आए रहा हम्मे देखे और फोटो देखाइन भइया बिटिया के, तुहका बताइत है जैसे हीरोइन ना है हीरोइन। हमार मना तो रहबे कीन कि कइ लेई सदिया, लेकिन बस हमार बप्पा कौनो न कौनो कमी निकाल दीन करें। कहिन कि भइया लड़कवा हमार अबहीं छोट है। अब तोहरे लोग बताओ कि हम छोट हन? हमार शादी करे के उमर नाई है बाबू, आए? अरे दादा, का बताई। अब हमार यार दोस्त जितना लोग हैं, जेकर शादी बियाह होइगा है, ते हमें रणुआ कह के चिटकावत हैं, कहत हैं, "हे रणुआ, अबहीं तो तोका कोई पूछी ना।" और भौजाई लोग ही, वो अलगे मजाक करत हैं, कहत हैं कि का हो देवर जी, बिहावा न करबो, ऐसे रह जाबो रणुए सटासट, का करबो तू, आखिर ऐसे रहबो? अब तोहार शादी करे के उमर है, तब काहे नहीं करत हो? हमार भौजाई लोग ये मेर करत हैं। अब हम का बताई कि जब हमरे घरे वाले नहीं करा चाहत हैं, तो हम कहाँ जाई? मरि जाई, कहाँ जाई? बूढ़ भहराई जाई, कहाँ जाई? हम देवाल गिराई देई। हाय रे दादा, अरे दादा। तो भइया, अब हम का करी? कौनो जुगाड़ करते हो, कौनो कमेंट मा तोहरे लोग ये मेर बतौती कि कौन हम ऐसन जुगाड़ करी कि हमरे घरा वाले हमार शादी बियाह कर दें। देखित है, 1-2 साल और देखित है। अब अगर हमरे शादी बियाह हमरे घर वाले ना किहिन हमार, तो हमहूँ कहूँ अपन दहिने बाएं यहीं आस पास पड़ोस मइहाँ कहूँ हमहूँ यहीं ढुरि जाबे, और नहीं अपन कहूँ जुगाड़ कइ लेबे। का करी भइया, अब कब तक ऐसे हम कहित है भइया, बताओ, यह 50-60 साल उमर होइ जाई, तब शादी बियाह किहा का फायदा है? जब 50-60 साल उमर होइ जाब, तौलिक तो का कहत हैं ओका कि अब समझदार हो तोहरे लोग हैं, अबहीं शादी बियाह के उमर है, जैसे भूख लागे पर खाना मिलना जरूरी है, वैसे समय पर शादी होना लोगन के जरूरी है। अब हमसे बताई तो है, 10-15 साल छोट जे हैं, तेहू के एक एक दू दू ठो लड़के हैं, तो हमरे जियरा पर नाई सांप लोटत है, हमार करेजवा नाई फाटत है भइया, का करिया? अरे दादा, तोहरे लोग कमेंट करके बताओ कि का हमार शादी करे के उमर नाई है हो? आय, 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 आय। अरे दादा, जाओ हमार किस्मत, जाओ हमार करम, जहाँ टोई हुए नरम नरम। रे दादा, का करी हमार बप्पा, हमार बप्पा हमार शादी नाई करते रे दादा। अरे दादा।